ई बता बिट्टी, घमवा में काहे पहुड़ाए बाटू तू? हम ना पहुड़ाए। अरे तू ना पहुड़ा त का गौना वाले एक पहुड़ा दे यहाँ दुआर का? पता ना के पहुड़ा देस। अरे तू घरे में रहबे ना कर तू का? मतलब ये घर में के पहुड़ा तोका यो ना पता है? हाँ। चला हमहू घामे में खटवा से बिट्टी। काहे बिना माई तू घामे में बिट्टी को ओलारे, इतना तेज घाम लागत है? ओलारे है, तोहरो सब घाम लागत है, चन वगैरह काटे है खेतवा। अरे तो ये नन्हवार यह बिट्टी, अगर इतना तेज घाम लागत है। का हो रमेश? हाँ भाई करे। अपने घरे में जैस मेहरारू है, वस हम जानते पूरे गांव न होइहैं। ना है। बताओ, अपना घरे कूलर पंखा चलाए के आराम करती हैं, हियाँ हम तू यार खेते में अटक के मरी। ये बिना हम तो कहित भाई, बियाह करे का है त किसान की बिटिया से बियाह कर लिया, लेकिन आजकल के लौंडे जवन है, बस सूरत देखिए बस। का करबे, जौन किस्मत में है वह होई। यार, घाम बहुत तेज लागत है यार। चला जाए घरे का। जौन गोरात है, वो करिया हो जाए अब हमें। अच्छा, चला जाए घरे में तो बात ही। उचार ले यार भैया, थोड़ के है यार, देखा था पाक गया था ना, सब झरिए। भैया, चला घरे भाग चल, बहुत घाम लागत है। अम्मा, जौन पाक है, एक आध उचार ली, नहीं तो गौना वाले उचार देइहैं सब। बेटवा, चला भाग चला घरे, उचार लेइहैं तो उचार ले दिया। अम्मा, तू चला घरे, हाँ, ये इतना उचार ली, हम आवत ही। बेटवा, कबो घाम में कहे नाही ना, बीमार होइ जाबा, चला घरे। सेवारी में सबके चना उचर गया, सिर्फ अपने अकेल बचा है, उखाड़ ली तो आवत ही। लल्लू भैया, भाग चला घरे, इनका उचारा ही दिया। काहे, मतलब घरे बने हम शैतान है का, घाम में काम करे बिना? इनका लिया जा दिया घरे। जात ही घरे, हम ही घाम में अटक के मरा। कहो भाई घरे। का बा? हम तू बतावा यार, घामे में काम करती, हमें कितना टेंशन है। अब जौन दू जनी अपने हैं, वो बढ़िया आराम करती हैं, उनका कौनो टेंशन ही ना आया है। अरे यार, कितना होए महतारी, अपने अपने बेटो के सब मयाती, जानता है कि नहीं? तो सही है ते। ये मेहरारुआ यहाँ ना बहुत परेशान करती, गदला एक होए डबका का, मारा एक होए का थी, लेकिन इनके बात हियाँ से लेके हाई कोर्ट तक पहुँच जात है। अब आपन बात ये गाँव में दब जात है। गाँव ना, घरन में दब जात। अरे, वह घरन में। चला, उचाले, जल्दी चला जाए। हमार मुड़वा चकरियात है भाई साहब। अरे, थोड़ा बचा है, उचारा जल्दी यार। केहू देखात नान, बिट्टी के खेलाए ली तनी के। हे, का करतिया? बिट्टी के खेलावे चलत रही। ना, ये हमार गदेला जिन खेलावा। काहे बिना? तोरे गदेला होत ना, ना हमार गदेला जिन खेलावा। अरे, त हमरे गदेला ना होता त आपे बिटिया ना खेलावे देबू? हाँ, जिन खेलावा। जब हम कमरे में ना रही, तब आवत हूँ। का हुआ, आई गए तो? हाँ, जिन आवा करा ना। काहे बिना खेलाई ना? ओइसन का, जब तोरे गदेला ना होत, त जिन खेलावा। ना खेलावा। जा, चली जा। काऊ करे आ? अरे गरबा। काऊ डाली छठे हो तो का यार? अरे पाँचन खवाया। अरे नहीं यार काका, हम अपने मुँह से गिने तो छह फुलकी खवाई तोका। पगला ना का तू? पाँच खवाई के बताओ तो अच्छा जी। नहीं यार काका, आप भुला ना, छह फुलकी खाए हैं आप। घंटा छह फुलकी खवाए, पाँच खवाए के बताओ तो अच्छा खवाए हम। अरे नहीं यार काका, फालतू दिमाग हमारा ना खराब करा। छह फुलकी खाए के बैठ गया, ऊपर से निपोरो करे यहाँ। ना तो जौन करे खो कइ ले। कैसे ना देबे? हम मारब 1 घंटा, बता देत हई हम। कहो तोरे इतनी हिम्मत है, तू मार के दिखावा हमका। जबान जी लड़ाई बता देत हई। आ चुप्पे डाल दे एक टीम। ना यार काका, छह फुलकी खा ले। अच्छा ही बताओ, कितना पढ़े आ तू? 5 तक का पढ़े हई हम। तबे पाँचे पटका, छह फुलकी हजम कर गया है, बताओ ता। कहा तई सूधे रहो, एक फुलकी ना तो भाई जानते नहीं बे हमका तू। का कही, का कही लेबे? ए, हम दादाजी ना, ना ठेल ठाल देब रेडियो तो हम। कहो तोरे इतनी हिम्मत के ठेल मारे ली। का वा करता है तू, आए? का वा करता है? ससुर नाती ठेले ठेले करे हुआ, ठेलत आई हम। फालतू दिमाग खराब ना करा काका हमार, अच्छा ही पैसवा दे हमार। अरे फुल्की खवाए होबे तब पैसा देबे। अरे यार गजब मनई है तू, फुल्की खाए के पैसा से भुलाई गया अब। भाई थाप दे भाई, एक कंटा बता देता ही। पैसा देबे कि ना तू हमार? अरे ससुर नाती फुल्की खवाए हमका, जो पैसा देई। अरे रुक। का बात है? ठेले कहे बिना थे। अरे यार, तू जो ना फुल्की खाए ला पैसा ना देता, ऊपर से जो ना टाइम खराब करता हमार। हमरे गाँव में आई, हमरे ऊपर शेर ससुर नाती तू, शेर हमरे ऊपर तू। निकल भाग चुप यहाँ से। रहे दे, तोहरे गाँव में आई मारे है ना, कबो मिलबे त बताओ। ए, मुँह देखा जिन पर बता देता ही। एक हम गिराए दे यार। कहो, घरे वाले एकदम पगलाई गए हैं का यार? बिट्टी घामवा में पहुड़ाए हैं एकदम। अरे यार, घामे में के पहुड़ाए दे भाई का? कहाँ बाटू? बोलावत पहले। सुनत ये है? बताओ, इतना तेज घाम है यार। का बा? ई बताओ, बिट्टी घामवा में काहे पहुड़ाए बाटू तू? हम ना पहुड़ाए। अरे तू ना पहुड़ात का, गौना वाले के पहुड़ाए दे यहाँ दुआर में का? पता ना के पहुड़ा देस। अरे तू घरे में रहबे ना कर तू का? मतलब ये घर में के पहुड़ा तो यो ना पता है? हाँ। चला हमहू घामे में खटवा से बिट्टी। काहे बिना माई तू घामे में बिट्टी को ओलारे, इतना तेज घाम लागत है? ओलारे है, हम तोहरो सब घाम लागा है, चन वगैरह काटे है खेतवा। अरे तो ये नन्हवार यह बिट्टी, अगर इतना तेज घाम लागत है। बेटवा, अब तुहू हमरे आगे नन्हवार यहाँ। बिट्टी काहे पहुड़ा दू हमरे? तुहू तो हमरे बेटवा के वो घाम में काम करावत यहाँ, ओलार दी तो बहुत खलत है। हाँ। अच्छा, कायदा चुप रहा जाए यार। और का, अम्मी सही तो कहत ही, जब करे ना जाब तब तो जबरदस्ती करबू, जा काम करा, जा काम करा। हाँ, तो उनका जाने के चाहिए, नान के अबे गदेला। अरे, तो हम अपने अम्मी के समय अबे नाने के समझू, बड़वार ना हो। हमहू सब जानत हो, अबे नहु सबको करे यही। हाँ ना, ले पकड़ा। लावा। ले जा। चला यार। तनी पानी भरा नहाई तो। का भा तोका जौन फूलत पचकतिया है? अरे का बतिया, कुछ बोलबू, बस ये सुसुक्का बहावतिन रहबू। रमेश के मेहरारू हमका कमरा से भगाए दी। अरे काहे बिना भगाए दी, कुछ बताउबू? घरे ननकई बिट्टी खेलावे, हमका कमरा से अपने भगाए दी। तो का करे उनके कमरा में करो ननकई बिट्टी खेलावे बिना तू? काम करत रही, हमके बिट्टी खेलाए ली ना, ये कहीं हमरे बिटिया केहू खेलउबे ना करत। गए खेलावत, हमका कहीं तोरे लड़के ना होत, हमार बिटिया जिन छुआ कर। ऐसन कहीं हुए? रुका रहा भाई, हम उनसे हम पूछत ही। का हो रमेश? हाँ। तोसे यार कुछ बात करवाइए रहे। का बाटे, का है? मतलब यार, तोरे भौजी गदेला ना होता है तो का तोरे मेहरारू ताना मारी है? कुछ कहत रही का? हाँ, कहत तो रही यार। अब यार, एकर जानकारी तो हमका ना बा। अब भाई यार, खेते से देखत है यार, बैठ के रोवत यहाँ खूब यार। अरे यार, इनके एक पैसे के दिमाग है ना, का बताएं कि बोले के सहूर खुदे ना इन्हें। अब बिट्टी यार, अब कमरा में तो ये लेटी रही थे, तो इनका खिलावा मन कही, तो कहीं का होते ओकर लेब ना, एक मना कर दी, कहीं तू बाँझ ही हमरे बिट्टिया ना खिलावा। यार, कोनो कहे वाली बात ये इस तरह यार। गलत करवे भाई इनका, अब हम का करी, हमार दिमागे खराब होत है अब। चला इनका हम समझाब और का करब। मतलब यार, देखा था, हम ही बिना कहा थे, तोरे बिटिया बा कि हम सबका इतना खुशी भा का थी, कम से कम चला अपने घर में एक लक्ष्मी तो आई गई, लेकिन यार इस तरह यार बोलत ही यार। अरे यार, उनके बोले के सहूरो ना इन्हें। चला उनका भाई हम समझाई देखा, बोले कोनो तरीका है। चला ठीक है, हमका समझा दे रहे, हम तो कहा थे उनका बुला लेते यार, उनसे हम पूछ लेते एकदम, काहे करे इस तरह कहा थी हुए। जैसे कहा फिर बुलाए दीहीं। हाँ, बुलावा उनका। इहे मोबाइल चलाऊ, तोका भाईकरा बुलावत हैं। केथा का? जौन करे है और केथा का? का करे ही हम? जब भौजी आए रही बिट्टी खिलावत, का करे ना खिलावे दिहू? हाँ, केथा खिलावा दी, उनके लड़के ना होत, ई बिना ना खिलावा दे। हाँ, चला, यहीं बरे बुलावत हैं। हम ना जा। खिला लेती तो का कुछ होइ जात का? हाँ, ना खिलावा देब ना। आवा, चला, अच्छा, उठा। चला। तोका हम पहले समझावत रहे हैं कि तनी रहू, हिसाब से रहू। अरे, तो हम ओमर गदेला खेलाए कौन गलती कइ दीन? गलती का कइ दीन कहि के? हाँ, ये। ये बता दुल्हन, का कहू इनका? कहे इनके गदेला ना होता है, हमार गदेला ना खिलावें। अरे, त ई चीज तोका काहे चाही? तोका खुद सोचे चाही, इनके ना होता है, तो कम से कम हमार बिटिया खिलावे, कौनो चीज, मतलब, गदेला कब इनका कमी ना महसूस होए। तू बतावा, ऐसे ताना मारती है इस तरह। अरे यार, तोरे आज भगवान गदेला दे दे, इस तरह काहे चाही? ना खिलावे देब ना। पगलान ही का, ऐसे बोले के चाही? ना खिलावे देब, ना खिलावे देब। केकरे सिखाए में रहत यहाँ, पहले इनसे पूछा। अब हमका का पता? चला ठीक है, ना खेलइहैं, लेकिन का कहत ही, इस तरह कभो कहा ना चाही, ठीक है कि नहीं? हम तो ना खिलावे देब बस। रहा दा, हम खिलौबे ना करब। इनके समझ में नहीं आए भाई, करे जानता है, इनके दिमाग में गोबर घोरा है। वह निहात है, भैंसी का आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुरा है बस। अरे तो हम कहा था इनके दिमागवा में गोबरवा के डालत है, ई तो पता होए के चाही। अब हमका का पता? अपने मन के करिहैं यार ऐसे न। ठीक है, गदेला ना खेले वाली बात है, ना खेलइहैं, लेकिन एकर ना कहे कि इनके गदेला ना होता है यार। हाँ, एकर ना कहे के चाहिए तोहका। जब ना होता तो कहत ही। अरे तो इनके बारे में कहो, सोचे, इस तरह ना होता, इस तरह कह दे तो इनके दिल में का बीते, बतावा तू। अब तोहरे ना हो, तोहका केउ कह दे गाँव देश में नहीं, तू का सोचबू? आनी है धान अनाज चली जाबू, हमका यस कहा दिया, वस कहा दिया, के लाठी चलावा जाए फिर। हम तो ना खिला देब, अब चाहे जौन कहा। अरे इनके समझ में नहीं का, जा, अच्छा तू यहाँ जा। अरे जा महारानी, तू जो पढ़ाई के है यहाँ, बस तोहरे जान लिन कितना दिमाग है। तोही सबसे नीक तो का बात है, जवन पहले न का बात है, लड़की रहते वो नहीं नीक रहत रही ही, पढ़े न रहा लेकिन इतना दिमाग रहत रहा, सास ससुर सेवा करे के होए कितना। चला ठीक है, लड़ा ओड़ा जिन, हम न खिलाउब, हमार गदेला खिलावे के मन करे तो हम गाँव चली जा करब। अरे तो गाँव के रखिए जाबू खिलावे। चलते भाई घर हम। चला ठीक है, जा। चला तो पानी उनी भरा, नहा वाली, मूड खराब है। चल। घरे सार की चाही से। चला हो, काम होइ गया है। का हो? हाँ। तू कैसे इनके घरे में झगड़ा के बीज बोइ देहा? असल में हमरे मेहररुआ से रमेश के मेहररू बहुत ज्यादा जमत है। अच्छा। हम अपने मेहरारू से कहे कि रमेश के मेहरारू कह द्या कि आपन बिटिया ना खिलावे दे अखिलेश मेहरारू का, तो ऑटोमेटिक झगड़ा होए। का हो, इनके घरे तू झगड़ा लगवाया, तो हाय हमा कौन फायदा होए? अरे यार, देखत ना है ना, दुइनो भाई कितना आगे निकल जाता है। हाँ, बात तो सही कहता है, लेकिन तू काहे आगे ना निकल पावता है? अरे यार, देखत है तो हमरे घरे किचाइन मची रहत रोज। साले तू रहबे पिचाली के पिचाली, मतलब अपने घरे के पूरा इनके घरे टोप देता है। अरे तो हमसे आगे ना हो जाता है पड़ोसी।